दादा। हाँ। फोनवा उनवा मिला लिया, देखा आवत हैं ना। का फिर बतला ली, चली। पता नहीं केके फोन आवा करत, माथा करे रहत, गाड़ी घोड़ा चलावत, कहूँ लड़ भिड़ जाई, एक्सीडेंट हो जाए। तो मामा क फोन है, का बात है? हाँ मामा। हाँ भैया, हम लड़किवा लइके पांड़े के बगियो में आवत ही। अच्छा, पांड़े के बगियो में, अच्छा, अच्छा। ठीक है, फिर सबका लइके आवत ही। आओ जल्दी। फोन कइ दिन, आवत हैं, बस आइ गा है। आओ जा। कितना दूर है बप्पा? बस ये बगलिए आइ गा है। कै कदम चले का है भाई? बस 10 कदम चला, पहुँच जाबा बगिया में। 8 बजे सोए के उठा है ना, पूरा द्वार 5 मिनट के अंदर बहारा, नहीं तुमका आज हम दबका दबका आज हम लाल कइ देब। रात में साला घूमे, दिन में घूमे। दादा, हम घूमे कवा ना है, हम दौड़े कवा है। फौज के हम करत ही तैयारी कि सर्विस पाए जाई, तबे हमार बढ़िया शादी हुए। जब तक हम सर्विस पाउब ना, तो तब तक हमार बढ़िया शादी ना हुए। जौन तू करती है, ओका तू करा, बकरी के बस के नहीं बा कोहड़ा लीलब। तुमका हुआँ 28 साल का हो गया, तू फौज में तोहार भर्ती ना होई। दादा, हमका देखे जरत है, ये सोचत है कि ई लौंडा अग्निवीर में जाए ना, ये तो हमेशा गोबरे फेंके, लेकिन हम जाब तो जाब। दादा लागत है छठियात है, अब उमरियो ज्यादा होइगा बाय। हम तुमका देखे जरित है न तुमका हम छठियात है। और आपन सब कार सुधार लिया, नहीं तो हमसे बुरा केहू ना होए। हम जाते हैं खेते, और तू जौन है सब पूरा द्वार लौट गए, पूरा द्वार कंप्लीट रहे चाहिए, का बता देते हैं तुमका हम। दादा कहाँ गए? काहे का? कौन काम बाटे? तू जौन बाटा हमरे दादा का ना एकदम पगलुआ दिया था, वो फिर छठिया जात है। काहे का है? अब हम का जानी काहे का है? बताओ तो, काम बताओ। अरे बियाहवा देखे आवा रहे पांड़े बगिया में। अच्छा। ई सब कार ना अरे भैया, ए भैया। हम जात ही, ई सब कार ना ना। हम बियाहो कराई, ओकरे बाद में बदनामी सुनी। अरे भैया, रिसिया ना यार। नहीं, हम जात। अरे भैया, रुका तो यार, एका बंद करा। के साथे बियाहवा बताओ। अरे बियाहवा आवा है पांड़े बगिया में, देखे वही दादा से बात करेंगे। अरे तहार हम चाबी धरे बाटे, नहीं तू जाबा भाग। नहीं, हम ना भागब यार। हाँ, रुका, हम आवत है। अच्छा, ठीक है, आ जाओ, यही, यही। हे दादा, दादा, हे दादा, चला, वो देखा, नहीं के? वो देखा, पांड़े के वो हमन आवा बाटे देखे के खातिर। देखा? बिटियावा आई बाटे, चला हमार सदिया के तो करवा दिया। पांड़े की बगियवा मा वो आई बाटे बिटियावा। तोहरे तनी जवानी चढ़िया गिरा देबा। अरे दादा, अब शादी में सब चलत है, चला। अरे जब तुहू रहा हमरे उमर के, तो तोहरो कबो चढ़ी हुए जवानी। पता नहीं का आदमी कहाँ चबिया लइके चला गवा, कहूँ बहाए वहाए ना दे हुए। इतना देर से बैठाए यहाँ, दादा ना आए। ए भैया, ओ, या देखा, आ गए दादा। अब चला भाई, आ गया, कम से कम चबिया तो हमारे दे दिया। रुका, हम पैंट शर्ट पहन के आवत हैं जल्दी से। तो चबिया तो दे दिया आप। अरे यार, अब यहाँ पहले यहाँ। कड़िया से तो फिर चला। हाँ, भाई, बताओ, ये पगलाना है। दादा, वही बियाहवा देखे के रहन इनके, आवा है लड़किया पांड़े की, ओमे बगिया में लेके। लड़की वाले के पांड़े बगिया में आवा है? लड़किया कब्बे से आई है, 1 घंटा होइगा। आई है लड़की? और का भाई? वो ठीक है, लेकिन इनका हमरे बौराहू का कैसो बहुत बचाए के ले चला, नहीं तो ये ससुर देखे के बाद ब्याह के नाव पे पगला जात, तो हम इनका तेल दे रहे हैं। नहीं, इनका समझाए के ले चले का है ना। हाँ, नहीं तो ससुर नाक कटा ले हैं। वही तो, हमरो इज्जत ये खराब हो जाए और सग्गे हमरे मामा के बिटिया है यो आए। हमारी इज्जतिया ना। धारण रहा। हाँ दादा, ठीक। हाँ, नहीं तो हुआँ चल के जौन है तोहरे, हम का बताई, हम बोल नहीं पाई तुमका। नहीं तो तू जौन कहबा तो तोने हम फिर करब। इनका इज्जत ना करे, लेकिन हमार जरूर कइ लहा। हाँ, हाँ, ठीक। तोहरे भरोसे हम लइके इनका चलते हैं और हमार हिम्मत नहीं बा। चला ठीक है, एक दाँव देख लीन जाए। कपड़ा उपड़ा पहनना जैसे। हाँ, हाँ, बस हम जात हैं, तुरंत गवा, तुरंत आओ पहन। हुआँ कहाँ घर आए हरिया है? ई दादा घरो भूल जात का आपन? अरे देखा तहार लड़कवा आवत नाहीं, बहुत देर होती है, उनहू से भाई 1 घंटा से बैठा है। अरे हम आए गवा दादा। का भा? हम यतेक सुंदर बाटेन, तुहिन ना आए। चाहे जी हमका देखे एक दाएं फिर ना, मोहित फिर जाए होए। जाए? हाँ, चला, देरो होती है। चला। बैठा चली, हमरन गड़िया चले का है। हाँ, हाँ। दादा, तोरे सबके तो जुहाए ना। जिंदगी भर मंगनिन कार करे, हाँ। अरे आगे हम लियब सदिया में गाड़ी। धीरे धीरे से चला, जय दाएं चढ़ाए बाटा अपनी गाड़ी पे।